भौजी, गोझियवा तोहार जरत बा। कहाँ हमार गोझियवा जरत बा? कहाँ, कहाँ? गोझियवा जरत नाय बा बहिनी, अबहिन गोझियवा लाल लाल छनाई। बियाह शादी कुल तोहार होए गे बहिनी, अबहिन गोझिया छाने तोहरे ना अउते। कहत है गोझियवा जरत बा। अरे माई रे, का होई गे हमार गोझियवा? अरे ए चोट्टिनिया, बियाह शादी तोर होए गे, तबो अबहिन तक तोर चोट्टिनपना गए नाही। अरे डाल दिहले जादो जी जोरनवा हो, चढ़ते फागुन के महीनवा। डाल दिहले जादो जी जोरनवा हो, चढ़ते फागुन के महीनवा। फागुन के महीनवा, चढ़ते फागुन के महीनवा। फागुन के महीनवा, चढ़ते फागुन के महीनवा। अरे डाल देहले जादो जी जोरनवा हो, चढ़ते फागुन के महीनवा। डाल देहले जादो जी जोरनवा हो, चढ़ते फागुन के महीनवा। अरे ए जादो जी, कहत है मिठइया उठइया कुछ लेवे दिहिउ नाही। का करबो मिठइया लइके? अरे ससुरारी जात हई होली खेले, कुछ मिठइया उठइया लेबू नाही? का करबो मिठइया लइके? हमरे नैहरवा में तो गोझिया गुलगुला वैसे बना होई। बेकार के पैसवा ना खर्चा करो। अब कौनो जरूरी है कि जय नाई नैहरवा जाइब, तय नाई 5 किलो मिठइया लइके जाही के पड़ी? दहिजरू के नाती तुहे भगवती धरे, पैसवा तोहरे ढेर काटत बाय। जेकर नैहर है ओका कौनो चिंतवे नाय होत बाय कि मिठइया लइके जाए के पड़ी। तुहे मिठइया के लइके ढेर चिंतवा दबाए बाय। अरे मलकिन, तोहार नैहर है तो हमरो तो ससुरार है। मिठइया उठइया लइके नाही जाइब तो का सोचिहे तोहार भौजी? इहे ना कहिए कि होली में नंदोई आइन तो खाली हाथ झुलावत चला आइन। तुहे तो केहू कुछ नाय कही, काहे कि तू उहाँ के बिटिया है, हमही के सब कहिए। तू दहिजरू के नाती तुहे भगवती धरे, खाली मेहररुए से बहाना बनावे जानत हो। कह दियो हमरे भौजैया से कि मिठइया तू लिहे रहो, मिठइया दुकनिए पे छूट गए। बाप रे बाप, चला रहे तू 500 रुपया के मिठाई लेवे। अच्छा भाई तोरे सथवा हमहू आए रहे, नाही तो बिकवावे पे लाग रहे हो। तोहरे तनको अकिलिया बाय कि घास चरे चली गए? उतना दाम के केउ मिठाई लेत है? मनई लेत है 100-50 रुपया के मिठाई, आ ई दहिजरू के नाती 500 रुपया के मिठाइये लेत रहिन है। देखो, हम तुहे अगवे बताए देत हई, हमरे नैहरवा चले उहाँ तनी कायदे के रहेव। मिठइया लेवे देवे नाई किहू, और कहत है कायदे के रहे के। अब्बे तोहार भौजैया हंसी मजाक में कहीं ताना मार देई, तब तो ससुरारी में हमार होई जाई भारी बेइज्जती। केहू कुछ नाय कही, हम हई ना तोहरे साथे। चल के ऐसन लंबी लंबी हाँकिब ना अपने भौजैया के अगवा कि उनके बोलतिये बंद होई जाई और कुछ पूछबे नाय करिहें। तोहार तो कमवे है लंबी लंबी हाँके के। लगा पैसा कौड़ी रहत भरे में तू मिठइया नाय लेवे दिहू। तोहार का रहिया में हमसे झगड़वा करे के मन बाय? अगर तोहार झगड़वा करे के मन होए तो यही लागे बताए देव। पहिले तू हमसे झगड़वे कइ लेव, तब वही लागे चलेव अपने ससुरारी। झगड़वा कइ के हम तुमसे सकबे नाय करीब, तो का तुमसे झगड़वा करीब? दहिजरू के नाती, जब तू जानत है कि झगड़वा करे में हमसे नाय सकबो, तब आपन मुँहा बंद कइ के चुप मार के चलो अपने ससुरारी। अरे ए भौजी, भौजी, कहाँ बाटिउ? अरे ए सरहज, सरहज, कहाँ गयू? का करे के तू बोलावत है? हम तो बोलौते है अपने भौजी के। तोहार भौजी हमरो तो कुछ लगिहें, यही मारे हमहू उन्हें बोलावत रहे। अरे ए भौजी, भौजी, अरे ए सरहज, सरहज। दहिजरू के नाती, लेव पहिले तू ही बोलाए लेव अपने सरहज के, तब वही लागे हम बोलावत हई अपने भौजी के। केतनो तुहे समझाओ, बतिया तोहरे समझ में अइबे नाय करते, आदत से मजबूरे हयो। अच्छा तो बहिनी तू हयू, भौजी भौजी कहि के बोलावत रहिउ? हाँ भौजी, हम ही रहे है, और सरहज सरहज कहि के हम तुहे बोलावत रहे, ओका नाय सुनिउ? सुने है नंदोई, सुने है, तब न दौड़ के आए है बहरवा। आओ चलो बैठो नंदोई, काहे खड़ा हयो? अरे ई का नंदोई, काहे तू भुइयां बैठ गयो? तू ही ना कही हुए बैठे के, यही से हम बैठ गए। नंदोई, हम तुहे घरा में खटियवा बैठे कहे है, ना कि बहरवा भुइयां बैठे कहे है। कौनो बतिया ना है सरहज, चाहे खटियवा बैठी चाहे भुइयां बैठी, बतिया एक्के है। अपने घरहू हम भुइयें बैठी थे। दहिजरू के नाती, तुहसे हम रहिया में कुछ कहे रहे है? काव कहे रही रहिया में? हमरे तो कुछ यादे नाहीं आवत बा। अच्छा हाँ हाँ, याद आइ गई, याद आइ गए। कहे रही तोहरे नैहरवा में गोझिया गुलगुला बनते होई, यही से मिठइया लेवे के मना किहे रही। अच्छा तो एकरे माने बहिनी नंदोई कुछ ले वही के ना आए हईन। ऊ बतिया अइसन है ना भौजी कि इनके लगा छुट्टा पैसा रहिबे नाहीं किहा। 100-50 रुपया के मिठइया लइहैं, 500 रुपया के छुट्टा देई। कहत रहे इनसे कि मिठइया तनी बढ़ाए के लइ लो, तो कहे लागिन नाहीं, पैसवा तनी ढेर खर्चा होइ जाई। अरे कहाँ हम अइसन कहे रहे, बल्कि हम मिठइया लेवइया रहे, तू ही ना मिठइया लेवे से मना कइ दिहिउ। कहत रहू भौजइया घरा में गोझिया, गुलगुला, हलुआ, पूड़ी कुल बनाए के रखे होई, का करबो मिठइया लइके? कइसन तू भौजाई के देखते हम्मे फंसावे लागिउ? तू दहिजरू के नाती आपन मुँहा बंद कइके रखबो कि नाहीं? रहिया में तुहे केतना समझाए रहे, बतिया तोहरे समझ में ना आवत बा। हैप्पी होली भौजी, हैप्पी होली। का एक पौआ मिठइया के लिए तू लौछियान हयू? हम जानत हई होली में हमार भौजइया घरा में गोझिया बनाए होई, गुलगुला बनाए होई, हलुआ बनाए होई, पूड़ी बनाए होई, पनीर बनाए होई। जब एतना कुल्ले बनाए हयू तो का करबू मिठइया लइके? फिर कहियो आइब तो एक पौआ मिठइया लइके आइब। तब तक भौजी जौन घरा में बनाए हयू गोझिया, गुलगुला, हलुआ, पूड़ी, पनीर लाके अपने नंदोई के दे दो, बैठ के खाएं। तब वही लागे होली खेले के होई। देखो रंग पिचकारी कुल लइके आए हई। तनी मिठाइयो लइ लिए होतिउ बहिनी तो ठीक न रहतै। तुहू ना भौजी अच्छा मजाक कइ लेथिउ। जाओ हो तब आपन हथवा धोए ओए के आओ। भौजी तोहरे लिए गोझिया लावत बा, गुलगुला लावत बा, हलुआ लावत बा, पूड़ी लावत बा। जेतना मन कही खाए लिहो, लजाए वजाए ना। यहीं खाए के देइहैं का? घरा में खाए के देइहैं कि दुअरिया पे खाए के देइहैं? तू इहाँ के दमाद हयो, तनी कायदे के रहो। ससुरारी में आए हो होली खेले। चलो उठो इहाँ से, आपन हाथ मुँह धोए के भीतरा जाए के खटियवा पे बैठो। तोहरे नंदोई के ना भौजी, मजाक करे के आदत है, अइहे कुल हम्मे अच्छा नाय लगता है। जा भौजी, जौन घरा में कुछ बनाए हो, गोझिया, गुलगुला, हलुआ, पूड़ी, अपने नंदोई के लइ जाए के खियाओ। बहिनी, तू तो हमार बतिया सुनते नाय हयू, खाली अपने बतिया ओटे हयू। घरा में कुछ बनइबे नाय किहे हई, तो का लइ जाए के नंदोई के खियाई? तोहार आदतियो तो बहुत बढ़िया है ना बहिनी, जौन बिना बताए चली आवत हिउ। कम से कम फोनवा कइके बताए दिए होतिउ कि भौजी हम आवत हई, तबो हम मना कइ देई कि बहिनी ना आओ। उपरा से मिठाइयो उठाइयो कुछ नाय लइके आयु, नाही तो उहे नंदोई के दे देई, खाए पनिया पी लेतीन। अरे तो काहे नाय बनायु अपने घरा में कुछ? साल भरे के त्योहार है, सबके घरा में गुझिया गुलगुला बनत बा, तू कुछ नाय बनायु। बहिनी, समनवा लावे के लिए तोहरे भैया के पैसवा दिहे रहे, दहिजरू के नाती पी खाए के कुल उड़ाए दिहिन, तो कहाँ से घरा में पूड़ी पकवान बनी? बेकारे के नैहरवा अइबो किहे होलिया के दिना। सोचे रहे नैहरवा में चल के होली खेलिब तो बना बनावा खाए के मिल जाई। इहाँ तो भौजैया कुछ बने ही नाय बाय। ई कुल हमरे भैया के चलते होत बाय। अब्बे अपने मना में का सोचिहैं हमार मनसेधू कि ना बनावे खियावे के मारे तो भागी नैहरवा, यहूँ कुछ खाए के नाय मिला। एक काम करो भौजी, तब तक तू बतकहिया में अपने नंदोई के उलझाए रखो, हम कौनो जुगाड़ लगाए के आवत हई। ई बूढ़ा हमरे एतनी कंजूस हईन, एतनी कंजूस हईन कि का बताई तुहैं। अइसन नाप जोख के समनवा लइके आवत हिन कि तनको बचबे नाय करते। बताओ चिनिया घट गए कि नाही? कुल चिनिया तो गोझियवे में लग गए। अबहिन हलुआ बनवे के बाकी बा, गुलगुला बनवे के बाकी बा, खीर बनवे के बाकी बा। कहे रहे बूढ़ा से कि 5 किलो चिनिया लाए के धइ देव। सोचत हिन चिनिया ढेर के लाए के धइ देइहैं, तो पतोहिया कुछ अउर ना अपने मना से बनवे लागे। यही मारे कुल समनवा छुलुक छुलुक के लइके आवत हिन। बताओ गोझियवा हमार होए नकचान बा, कब चिनिया लइके अइहैं, कब बाकी के अउर खनवा हम बनाइब। अइसे छुलुक छुलुक के समनवा लइहैं, तो का दिना भर हम खनवे पिनवा में बाझी रहिब? कब हम जाइब सबके संगा होली खेले? ई हमरे बुढ़ंचो के आदतिया बहुते खराब है। घरा में तो हमसे पटते नाही, बहरवो केहू से नाय पटते। और बहरवा केहू से पटी कहाँ, जब केहू से कुछ लेनी देनी करिहैं तब तो। बताओ, एतनी ओछर हईन कि गोझियवा गिन के गए हईन। ताकि एहमन से केहू के दे वे ना पाई। अरे तीज त्योहार में एक दूसरे के लेनी देनी लगे रहत है, लेनी देनी करे से तब ना प्रेम भाव बढ़त है। जब तू केहू से लेनी देनी करबे नाय करबू तो कहाँ से तुहसे केहू से पटी? जाए दो, खनवा बनाए के कैसो छुट्टी पाई, बूढ़ा से चाहे केहू से पटे चाहे ना पटे। भौजी, अरे ये भौजी, घरा में बाटियो? अब ई के आइ गइन भौजी भौजी करत? बाटियो हो भौजी घरा में? हाँ, घरा में बाटी, आइ जाओ, आइ जाओ। अच्छा तो बहिनी तू हयू, कब आयु तू अपने ससुररिया से? तबे तो सोचे कि के भौजी भौजी कहि के बोलावत बा। इहे अबहिने आवत है भौजी, 10-15 मिनट भय। हमार मनसेधुओ आए हैं, हमेशा तो अपने घरा में होलिया खेलबे करत हिन, तब अबकी अपने मनसेधु से कहे काहे न चल के अबकी ससुररिये में होली खेल लेते हो। यही मारे अपने सथवा में ओनहू के लिया के आए हई। बहुत अच्छा किहू बहिनी, बहुत अच्छा किहू। अरे दमाद हइन इहाँ के, तनी ससुररियो के होली खेल लें, यही मारे न उन्हें लिया के आए हई। वैसे का बनवत है भौजी खनवा में? बहिनी अबहिन तो खाली गोझियवे बनवत है खनवा में, एकरे बाद बनाइब गुलगुला, ओकरे बाद बनाइब हलुआ, तब बनाइब खीर, ओकरे बाद बनाइब कटहर के सब्जी, तब जाके बनाइब कहीं पूड़ी। अकेले खइबू, हम्मे ना खियइबू? ले आओ, जौने बतिया के डर रहा उहे भय। होली के दिने एक दूसरे के यहाँ तो आना जाना लगे रहत है। अब्बे बहिनी के कुछ खाए ओए के देइत है तो बूढ़ा लगिहें हमरे ऊपरा चिल्लाए। बहिनी अबहिन खाली गोझियवे बने हई, चिनिया घट गए रहा, बूढ़ा गहइन दुकनिया पर से लावे। कुल खनवा बन जाई, तब एक ठू थरिया में सजाए के लइ जाए के तोहरे घरा पहुँचाए आइब। भौजी, गोझियवा तोहार जरत बा। कहाँ हमार गोझियवा जरत बा? कहाँ, कहाँ? गोझियवा जरत नाय बा बहिनी, अबहिन गोझियवा लाल लाल छनाई। बियाह शादी कुल तोहार होए गे बहिनी, अबहिन गोझिया छाने तोहरे नाय अउते। कहत है गोझियवा जरत बा। अरे माई रे, का होई गे हमार गोझियवा? ई जरूर ई बिटियवा के कमवा होई। बतकहिया में हम्मे फंसाए के हमार थरिया भर के गोझियवे लेके चली गए। कहीं बूढ़ा जान पइहें त लगिहें हमार झोटवा नोचे। अरे ए चोटिनिया, बियाह शादी तोर होए गए, तबो अबहिन तक तोर चोटिनपना गए नाही। चार ठी है गोझियवा छान लेई, तब चल के वही लागे माई के खबरिया लेत हई। अरे ये भौजी, भौजी, जल्दी आओ, देखो हम का लइके आए हई। हाँ? बहिनी, कहाँ से तू एतना कुल्ले गोझियवा उठाए के लइके चली आयु? देखो भौजी, तू आम खाओ, गुठली ना गिनो। बहिनी, ई तो गोझिया है। अरे उहे, उहे, तू गोझिया खाओ, ई ना पूछो कि कहाँ से लइके आवत हई। कहाँ गइन भौजी तोहार नंदोई? बाटिन तो घरा में, कब से उन्हें हम बतकहिया में उलझाए हई। लेकिन बहिनी, पहिले हमें ई बताओ कि कहाँ से एतना कुल्ले गोझियवा लइके तू आयु है? गए रहे मोटकी भौजी के घरे, जैसे हमें देखिन कि हम आए हई, तुरंते गोझिया ओझिया ला के हमरे अगवा धई दिहिन। कहिन, "खाओ बहिनी, जेतना तोहार मन कहे, हमहू तो तोहार भौजइये लागित है।" तो बल्कि हम कहिबो किहे, "नाही भौजी, इहाँ हम नाय खाइब, लई चल के अपने घर ही में खाइब।" काहे कि हमार मनसेधुओ तो आए हइन, यही से गोझियवा लइके हम इहाँ चली आए। कैसे जिज्जी, एतना कुल्ले गोझिया तुहें उठाए के दई दिहिन? उनके बूढ़ा तो जौन कंटाइन हइन कि केहू से लेनी देनी करबे नाय करतिन, तब कैसे एतना कुल्ले गोझियवा तुहें दई दिहिन? का भय, केहू कुछ हम्मे खाए ओए के देई? कब से तो हाथ मुँह धोए के बैठा हई। इहे देखो, हमार भौजी तोहरे लिए गोझिया बनवत रही है, खाओ जेतना मन कहे। अब लागत बा कि हम अपने ससुरारी में आए हई, और कुछ नाय बनाए हैं तोहार भौजी खनवा में। पहिले तू एतना गोझियवा खाओ ना, पूड़ी कचौड़ी कुल मिली खाए के। देखेउ, यही मारे तू से कहे रहे कि मिठाइया ना लेओ। जब हमार भौजी गोझिया गुलगुला कुल बनाए बा, तो का करे के बेकारे पैसवा खर्चा करबो? अरे ये चोटिनिया, बियाह शादी तोर कुल होई गए, लेकिन अबहिन तक तोर चोटिनपना गए नाही। अरे जिज्जी, ई तू का करत हयू? छोड़ो हमरे ननदिया के। बतकहिया में हम्मे उलझाए के हमार थरिया भर के गोझियवा चोराए के लइके चली आए। अब्बे जान पइहें हमरे बूढ़ा तो हमार झोटवे पकड़ के नोचिहें। लाओ देव हो हमार गोझियवा, अपने घरा खाए ओए के नाय पउतेउ का? बहिनी, तू तो कहत रहू कि जिज्जी थरिया भर के गोझिया तुहें दिहिन है, और जिज्जी कहत हन कि तू उनके घरा से चोराए के लइके आयु है, यही मारे लियाए के आए रहू का अपने नैहरवा, ताकि दूसरे के घरा